ए भैया, ए भैया, रुका यार, हम रामदीन खिया जाते हैं यार। तो जान यार भैया, ऐसे बतात बतावत जाबा तो कब पहुँचबे? अरे यार भैया। ता वाला कैसे कैसे रोए गाए के धान उन कट गया। अब खेत जोतावे के बारी आए गया है। चले को हम खाद बिया छिटावे, कान कहाँ गोल है। कटे है? हाँ बाबू। कहाँ गया दोनों मिली हियाँ सारे रहते? आवत है, आवत है। चला ओकर जल्दी जोत बोले, नौका हकारी टाइम चलत बस आते तब खाली हर वहाँ टहरत है। हाँ बाबू, का भा? अरे हम ई कहत है कि नेवता के टाइम I गया है एकदम कपारे पे, हाँ? दुइये चार दिन बचा अब नहीं, एकदम पूरा धन पे धन नेवते रही। और ओकर जो खेत जोताए के बोआरे छुट्टी मिल जाए, जाने? अरे बाबू, नेवता का करेगा है? खाली बिटियन बिटियन के नेवता आवत है, बेटवा के औते नहीं ना। अरे बेटवा का, जब बेटवा के बियाह रहे, बेटवा के नेवता आई, बिटिया के बियाह होई, बिटिया के आई। और का बे? अरे बिटिया में दिए के पड़ा था बाबू, ढेर ढेर दिए के पड़ा था। अरे 7-10 रुपया दे देबे बिटिया के, तो कौन मार हैरान हो जाए भाई, अगली बगली के मनई सुने का, कहाँ की देखा इनके घर में दे दे, खटी लड़ाई हो जाए। अगले सारे पहले तो जा संगठन ट्रैक्टर बुला के लिया। 10 रुपया नहीं दे पड़ा, ठीक है, हम जा रही बुला के लाओ ट्रैक्टर। जा, जा, जा। अबे भैया, बजरंगी, तू देख घर में तनी उ बेलन देख, निकाले तो गेहुआ वाला। हाँ, जा, जा, हम तो तनी खाद देखी तो मिल जाए, जायसवाल खिया। ट्रैक्टरों का यार बाबू कहि दे हैं। ए भैया, ए भैया, रुका यार, हम रामदीन खिया जाते हैं यार। तो जान यार भैया, ऐसे बतात बतावत जाबा तो कब पहुँचबे? अरे यार भैया, पूछत है। अच्छा, पूछत हा? हाँ। रामदीन खिया जाए का है? रामदीन। अच्छा, आज के घर पे नलकवा है का? अरे यार भैया, हम नहीं जानी तेरा, हम पहली बार आवत है यार। हाँ, रामदीन, रामदीन। यार, रामदीन तो मर गया। तू एक काम कर, हमका कार्ड दिखावा तो। ले भाई, देख का लिखा है। यार, एमा तो गुरुदीन लिखा है। अरे, उनके बाप हैं भाई। आहा, तो अब हम तुका बता सकी थी। हाँ, बताओ, बताओ भाई। अब तुका जाए के पड़ी करेटी घाट। मगर यार, हून जाए तुका कोनो मतलब नहीं। काहे? उनका तो यहाँ जलाए। अरे यार। उनका गाड़े होते ना, तो तू खोद के उनका दे दे होता कार्डवा। अरे यार, घर में कौनो तो होई, हमका बताइ द्या। एक मिनट। गुरुदीन, रामदीन, फतई और हम अजई। आहा, हम यार रामदीन के नाती अजई। यार, इतनी देर तू मेरे साथ टाइम पास करा। अरे तो भैया, आवा, चला जा यार, घर चला यार। एक काम करा, हम जाते ट्रैक्टर बुलावे, तू यार, एक पहले मुड़बा ना, पहला घर नहीं खाइए यार। ठीक है भैया, जल्दी आवा यार। फतई, फतई पूछा जाए, फतई। ठीक है, ठीक है, जल्दी आया यार। हाँ, हाँ। घर में कौनो आग नाही? हाँ, हाँ, बाबू, हाँ। बतावा हाल, महंगाई जस कदर आसमान छुअल बा। सरवा 425-30 रुपया बोरी रही डाया के, तब से खरीदत है, आज 1550 रुपया बोरी हो गया है। हैं? आ इनके खिया जायसवाल खिया जब जब जा सरवा खाद खरीदे, इनके मशीनें खराब। अरे भैया, आंधी तूफान कहाँ रहे रे? अरे धनवा कहाँ छितरावत हा? हाँ? बेना लइके आए है, बोए खातिर नहीं। अरे ई धनवा के बेना बउबा, धनवा का फिर धनवा बउबा, हैं? ई का बउबा अब? अरे अब गोहूँ बोवा जाई, हाथ तूर बदला जाए कि तू एकदम टूटिया है यार। हले का धरा। नजनी का पूरा लायक धान छितरा जाए ऊपर, कटकटा है सरवाई। कब हो गए है? ई गौ हत्या तो कह क्या है, का यार, खुद बस उठा, हटा। हाँ, हाँ। अरे दादा। अरे यार, छुआ छूत करवा दे, बगल होबे, हटा। ए भाई गए, कहाँ गए रे? ले, दे दे, जाए। का दादा फालतू बात करता है यार, हम तोका गौ हत्या वाला लागत है, नेवता बांटत है, नेवता यार। अच्छा, तो ले भैया, कुछ ले यार, दूर से ले, हाँ। ए, अरे, जा भैया का लग दे, वो नेवता बांटे वाले हैं, समझे? का यार दादा, लड़का के बियाह रहन हो, एक नेवता दे यार, अब नेवता से उतना दे तो काम। अरे नहीं भैया, ए, जाना, अरे यार, इतना लड़की नेवता आ गया है, जुआ खा गया है, लड़का भला एक गया है, लावा जा नेवता की, आओ बैठा, हेलो बगली बैठा नहीं, ए भैया, बैठा यार, हे, लावा, बड़ा दिन बाद लड़का के नेवता देखे के मिला है। ला। आहा। लावा, हमका कुछ चरचबैना दे, हम जाई, हमका और अबे जाए का है कहू जगह। चबैना तो भुजावा नहीं ना बे। अरे दादा, हमका भुजावा जावा ना चाही, गेहूं, चावल, धान कुछ हो, हमका दे, हम जाई, हमका देर होती है। अच्छा, ये बतावा, तू हियां बनियाई करे आया है कि नेवता दे आया है? खाली गेहूं चावल लेबे? बाबू, जागन जोता है। जोते? अरे, हम कहे रहे संगठन बुला के लावे, सारे ट्रैक्टर ई फाड़ के ले चला आए हैं। आ ई संगठन है वहीं। आ ट्रैक्टरवा कहाँ है रे? इनके घर पे है बाबू। अरे, घर पे अंडा दे, सारे का मुँह जोती का? आ का चफर चफर लगाए रे? बाबू, इनके क्या अमरूद के पेड़ आवे, फरा नहीं, तोड़ के देने खाए का। सारे ललचवावत है का, जल्दी खा। अब का भैया है, इतना बड़ा बखोर आदमी है, तोका ट्रैक्टर लेके आउ तहिना काम हो जाए, जुटवा हो का, हाँ? संकठा तोका कुछ सिखाए नहीं का? संकठा हमका बहुत चीज सिखाए, समझा फतई। हम तोहार खेत वैसो न जोतब, तू अबे हमार 2 साल के जोताई नहीं देहे यार। ऐसे चूरा करम पैसा रोके ही हम, हाँ? बनावे के देत भैंस, बना देत पड़वा, आधा बिया जामत, आधा नहीं जामत, कैसे हम पैसा दे दी बतावा? हाँ? हमार खेती नाश कर देवत पूरा जोताई में, उनका कही थे वही जोताई में तो तोका भेज दे यहाँ। अब ई का लिखा है वैसे तोर बनिया में? DISGL, diesel, diesel लिखा है बाबू। तब तुहू डीजल से का बचाई? हाँ, जोताई एक जने के देख पड़ी, ट्रैक्टर के लेके कि तोहार मिला के दोनों जने के देख पड़ी? नहीं, खाली ट्रैक्टर के देख पड़ी। ई तो आजकल के फैशन आटे। हाँ, डीजल में फैशन निकाल ले, हाँ। चला, तब जा, ट्रैक्टर उक्टर लेके अउबा कि ऐसे मुँह तक बा? ए दादा, का? अपन पंचौरा बाद में करा, हमका चार चबैना दे दे, हम जाई। ये तो चबैना के पीछे परेशान है। देख बचई, चबैना बैना नहीं समझे, तो कल हमका देख हो जाए और नहीं निकल। अगर हमका चबैना देख रही तो हम अपने घरे में बनाए खाए कर आराम सोऊब। जा दादा, जा तो है, जौन कंजर आदमी यहाँ आया, जौन आगे कुकुर रही होगी भाऊ। तो हाथ हम कुकुर लोहा काटा तो काम हुई गिरा के मारो नहीं टोए में। अरे बताइए, ते के पास देखे, पढ़ कायदे से। 24 तारीख का बारात। आहा! हम जाब। हम बाबू, जाब। हम जाब। तू ना जाबे, हम जाबा। लड़का के बारात यहाँ बाबू, हम जाब। लड़की लड़का के बाराती, बाराती में बहुत मारपीट होत है, तोहन सब ना जाबे बे। हाँ, कतो मार दे, त दिनी घिन्नी हसा, हम जाब अकेले। नहीं बाबू, तू एकदम झुराए गया, बुढ़ाए गया, तोरे पास नहीं ना। हम जाब। अरे मार का। तू बाबू के ख्याल रख के, हम जाब। हम जाब, तू है जाबे, तू बाबू ख्याल रख के, तू बड़ा किया, हम जाबे ना। बाबू ख्याल रख के, तू समझ रहा है, जा अपन अपन ख्याल रखा, समझा? हम जात है अकेले जाबे, चिल्ला दिन, तोका सबका जितना होई, झिल्ली में भर के पूरी, कचौड़ी, भाजी सब ले आऊ हम खाए बदे। बाबू रसगुल्लो लेता है। रसगुल्ला, हाँ, रसगुल्ला, झूर गुल्ला, जवन जवन गुल्ला मिली, हम सब ले आऊ। टेंशन काहे लेता है? हैं? बाबू, बारूशाही ले आया। हाँ, तोहका बारूशाही जाही? हाँ, चला, बारूशाही होइ गया। अब सबसे बड़ी बात पता है का है खुशी के? ये है कि अब नेवता सीजन चल चुका है। हाँ, हाँ। अपन लोग का भगोरा न मारे के पड़ी, न चढ़ावे के पड़ी। हाँ, सही है, सही है। समझा? बाबू, तू यहाँ जितना करा, हम तो बारात जाबे नहीं करब। हेलो भैया लोग, वीडियो अच्छी लगी हो भैया तो लाइक और ज्यादा से ज्यादा शेयर करा भैया, और ये लड़कवन का इस चैनल का सब्सक्राइब बाबू, सब्सक्राइब। हाँ, हाँ, सब्सक्राइब कर दे भैया जल्दी जल्दी तनी।